तबहिना सुनात नाई रहा समधिन, अवजिया जैसे तोहार बाझती रही। नाही त अब अवजिया सुनाए समधिन, टेंशन न लिया। अबकी अपने आरसीसी वाले पक्कवा बैठी है। अच्छा, अच्छा, तब्बइ तौ अब बढ़िया सुनाती बा अवजिया। हाँ, त बतावा समधिन, का कहती रही हो? कहत इहै रहन समधिन कि जैसे दहेजवा में बड़ी मांग केहे हयू, 11,000 तिलक मांगे हयू, 11,000 बरिच्छा मांगे हयू, ओकरे बाद स्प्लेंडर गाड़ियो मांगे हयू, अंगूठी मांगे हयू, सीकड़ मांगे हयू, अउ बेटा कहत रहू सिंगल ना दिहू, डबल दिहू। देखा समधिन, हम दहेज नाय मांगे हई, हम तौ आपसे खाली इहै एतना कहे हई कि समय के हिसाब से जैसे सब दियत है वैसे न दिहियो। त ई बतावा समधिन, आजकाल सिंगल बेड केउ दियत बा? हमरे गाँव में जेतना बियाह भा समधिन, सबके बेटवा के डबल बेड मिला बाटे। वही के मारे तुमसे कहत हई डबल बेड, नाहीं त सबके डबल मिला बा, हमरे सिंगल मिले, त सब हमार मजाक उड़ाई लेइहैं। यही ताई कहत हई, बाकी हमें कौनो दिक्कत ही नाई ना, जानियो। हाँ, त बतिया उहै हमहू कहत हई कि डबल बेड कहे हयू, अलमारी कहे हयू, और सिंगारदानी रहे, कुर्सी फुर्सी के जमाना ही नाई ना, त एकरे माने सोफवो दिए के परे। देखा बहिनी, उ पहिले जमाना में कुर्सी मेज दियत रहा सब प्लास्टिक वाला। आजकाल बहिनी हमरे गाँव में अबही ज्यादा दिन का बात ही ना आटे, 2-3 दिन भा बराती आई गई रही ही हमरे बगलिया एकदम, जानी समधिन, बढ़िया फर्स्ट क्लास सोफा पाए हैं, दू दू सोफा डबल डबल वाला, एक ठो बीचे वाला, एक ठो आरी आरी बैठे वाला। तब बतावा बगलिया अबही बेटवा के बियाहे में डबल सोफा पाए हैं, और हमरे बेटवा के बियाहे में कुर्सी मेज आई जाए, तो हमार बदनामी न होए, बेइज्जती होइ जाए बहिनी। हाँ, तो उहै कहे के मतलब, तो सोफा दिए के परे। अब बहिनी समय के हिसाब से दिए के परे। चला ठीक बा, फिर समधिन सोफवा दे दिया भाई, बहुत जाए 20,000 जाए सोफवा में। हाँ बहिनी, अब 20-25 जवन जतने मा आवे, तिनची बढ़िया वाला दिहियो, ई नाई कि अउते भर में टूटी जाए, पचकी जाए, बैठते भर में लुटुकी जाए। नाही, नाही बहिनी, दियब त मजबूत कई दियब, का करे डुप्लीकेट दियब। हाँ, उहै कहे के मतलब, तिनची दिए त देखनऊ का दिए, चार मनई दिए खाए, आवे तो। चला फिर ठीक बाटे, सोफा त दियबे करबे। और समधिन ऐसे ही डेगव चला बाटे। हाँ बहिनी, डेग त जरूरी न बाटे। देखा हमरे गाँव में जेतना जने के बियाह भा बा, सबके बेटवन का दुई दुई डेग मिला बाटे। चाहे बराबर रहे, चाहे मीडियम में, और चाहे छोट बड़ा रहे, लेकिन दुई डेग अनिवार्य बाटे, जानियो। दुई डेग सबके बियाहे में मिला बाटे। त डेगा त दिए इनका परे समधिन। देखा समधिन, पहिले हमरे सबके बियाह भा रहा, त हमरे सबके बियाहे में तांबे का पितरी का हंडा चलत रहा, हैं? देखा तोहरे बियाहे में मिला रहा होए, हंडा, एक हंडा में काम चल जात रहा, बहुत जे जबराइत रहत रहा, दुई हंडा मिलत रहा। लेकिन बहिनी अब हंडा फंडा के सिस्टम नाई ना, अब डेग सब दिए लाग। त बहिनी उहै 10-12 हजार का मिले एक एक ठो नाई, एकदम छोटका ना दिहियो, 4-5 हजार वाला तिनची बड़ाई दिहियो, तवने गवने बियाहे कामे आवे खाना वाना बनावे के ना। अब देखा समधिन, हमरे बगली पटीदारन में बेटवा के बियाहे में दुई डेग पाए रहिन। अब हमरे कुछ परत है काले, काले कल जाने, अब अपने बेटवा के बियाहे में उनका डेग मांगे है। हाँ, अब हमका देई है, त बहिनी जब अगवा मांगे है, त हमरे जब आई जाए, त हमहू से मांगी है, त दिए परे ना। अब छोटका दई देबू, तबो हमार बेइज्जती होए, कहिहैं हे, इनके समधियनवा से ये छोट के डेग मिला रहा। चला फिर ठीक बा बहिनी, 10,000 वाला डेगा दू ठू दई दिया बाई, 20,000 इहो होई जाए। हाँ, हाँ बहिनी, 10,000 वाला लेबू त मिले तिनची मीडियम में। बस इहे एतना तुहे खर्चा करे के परे, बाकी त टंकी और सिलेंडर, कुकर और अपन अगर हम 22 थरिया, लोटा, गिलास, बाल्टी, ई कुल तो नाता रिश्तेदार दई दिए हैं, ई सब तो मिलबे करे ना। हाँ समधिन, ओकर टेंशन न लिया, हम अपने गाँव में, अपने नात रिश्तेदारन में बहुत बर्तन छीटे हई, बहुत बर्तन दे हई, बर्तन हमार बिटिया पुरहरे पाए और सारा सामान दे हई बहुत। अच्छा, धराई पे बहुत गिफ्ट देहे हई, घड़ी, तौलिया, साबुन, शैम्पू, तेल, कुल देहे हई, पंखा। अरे भले समधिन पंखा का नाव ले लिहो, ये सब समधिन, ई फर्राटी पंखा वंखा जिन दिहो, होई सके ना, त उहे दुई ठी कूलरवा दई दिहो। दुई कूलर? आई हाँ बहिनी, जैसे एक कूलर त अपने बिटिया के देबे करबू, आ एक कूलर और दई दिहो। तौने हमरौ नाव होए गाँव देस मा कि फलानी अपने मोटका जिज्जी अपने समधियनवा कूलर पाए हैं, डबल कूलर। चला ठीक बा बहिनी, हमार भतीजवा कूलर के फैक्ट्री में काम करत है, वही से कहि देबे तिनची बढ़िया वाला कूलर ले आए दुई ठौरे, उहौ दइ देबे। हाँ, कूलरवा तो ऐसे ही सहता न बाटे, ले लेबू 10-12 हजार वाला तो मिल जाए बढ़िया कूलर। देखा समधिन, अपने बिटिया के चाहे छोटकई दिहू, लेकिन अकवा जवन दिहू तंची बड़वार दिहू, तौने अपने दलानी में लगाई दी, तो हन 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 बयारी दिए, और जितना नात रिश्तेदार हमार आवे सब वही कूलर के आगे वाला नहीं। काहे जनती नहीं बहिनी, शादी बियाह के घर रहे, और प्रीत भजवा के दिना हमार बहिन, और हमरे नैहरे से सब आई रही हैं, हमरे मामा के बिटिया, हमरे मौसी के बिटिया, हमरे बुआ के बिटिया, और हमरे नंद है, नंद के बिटिया, उनके ससुरारी से, मने पुरहर बिटिया सब आई रही हैं। त मर्द त छते पे ओलर जइहैं, आ मेहररुअन का सोचत है वही दलानी में ओलार दिया, वही कूलर चलाई दिया भाई। ठीक बा फिर समधिन, दइ दिया कूलरवा। अच्छा ई बतावा समधिन, हमसे त कुल मांग लिहिउ, अब हम एतना दियबो करब, लेकिन ई बतावा हमरे बिटियावा का काव काव दियबू? अब तोहरे बिटियावा का अब जवन सब दियत बा उहे हमहू दियबै। देखा समधिन, सबकई ना चलावा, सब अपने हैसियत के हिसाब से दियत है। अब हम ई कहत हई ना कि जौने हिसाब से तू हमसे मांगे हयू, वही हिसाब से हमरे बिटियावा गहनवा दिए के परे। अरे समधिन, दियबै काहे ना, आखिर दियबै गहनवा त अपने पतोहिया के दियबै। त जैसे हमसे कुल फाइनल कइ लिहू, काव काव दिए के बा, काव काव ना, वैसे हमहू फाइनल बताए दिया समधिन कि तू काव काव दियबू हमरे बिटियावा का। सुनत हई बहिनी, सोनवा चांदिया बहुत महंगान बाटे, लेकिन बहिनी जब बेटवा के बियाहवा करत हई त गहनवा त खरीदइन के परे, चाहे महंगान हुए चाहे सहतान हुए। हाँ समधिन, काव कहती हयू, काव काव दियबू हमरे बिटियावा का? अब देखा समधिन, काने महका झुमका त दियबै करबै। सुना समधिन, काने महका झुमका बनवायु हमरे बिटिया के ताईं, त तीन तल्ला ही बनवायु, सिंगल ही ना बनवाई दिही। चला ठीक बा समधिन, तीन तल्ला ही झुमकी बनवाई दियब, आ मटर माला लाई दियब। हाँ, मटर माला लिहू त तिनची दमगरे लिहू, नाहीं कहा एकदम छोट भर के लाई दी। नहीं नहीं समधिन, तिनची देखनाऊ का लियब, तिनची बड़वार लियब, टेंशन ना लिहू। आ माथ बिंदिया लाई दियब एक ठू, आ एक ठू नथुनी लाई दियब। ठीक बा समधिन, बिंदियवा अपने हिसाब से दइ दिहू, लेकिन नथियवा मारवाड़ी वाली दिहू, नाहीं कहा उहे पतरकी दइ दिया जौन बिटहिनिया पहिरत नकुनवा मा। और साथे साथे ओके सहरवा लइ दिहू जौन लटका रहत है। ठीक बा समधिन, नथियवा लइ दियब, और गोड़वा महका एक ठू पाउजेब लइ दियब, आ एक ठू करधन लइ दियब, करिहइया में बांधे वाली। देखा समधिन, पाउजेब लिए लागिउ हमरे बिटिया के ताईं, त एक पौवा से ऊपरे लिहिउ, नाहीं कहा 100 ग्राम, 150 ग्राम वाली लइ ली। और करधन ये सैती फूल वाली चली बाटे, बढ़िया नए डिजाइन वाली, उहे वाली लिहिउ, हाफ करधन ना दिहिउ। ठीक बा बहिनी, फुल्ले वाली दियबै, टेंशन ना लिया। आ हम तो कहत हई कि पाउजेबिया के साथे साथे अपने पतोहिया का हथवा महके मेहंदिया दियबै। सोने के? अरे नाही समधिन, एतनी हैसियत नाहीं ना हमरे, चांदी के दियबै, चांदी के। चला ठीक बा, फिर चांदी के उहौ दइ दिहू। अब बार चोटिया ना देबू का? ए समधिन, हमहू पाए रहन अपने बियाहे में बार चोटी, त का अपने पतोहिया का ना दियबै? बार चोटियो लइ दियब। तब ठीक बा समधिन, जेतना गहनवा तू हमसे बताए है, ओतना गहनवा हमरे बिटियवा के दिहियो, और जेतना समनवा तू हमसे कहे है, कुल समनवा हम तुहका दियबै। ठीक बा समधिन, जेतना हम तुहसे बतावत हई ना, ओतना त दियबै करब, आ होइ सकत अपने पतोहिया के ताईं हरवा गढ़ाई दी सोनवा के। अरे समधिन, तब तब और बढ़िया बाटे। हरवा बनवाई देबू त हमरे खिया तोहार ना होए कि फलानी के बूढ़ा हार देहे हईन। चला ठीक बा समधिन, हरवा त हम दियबै करब अपने पतोहिया का, तू चिंता ना करा। बस समधिन, इहे बतिया फाइनल करे के ताईं तोहरे लगा फोनवा केहे रहन है। चला ठीक बा समधिन, अब तोहरे जियरा में संतोख होई गवा। हाँ समधिन, अब हमरे जियरा में संतोख होई गवा। जेतना कहे है ओतना दइ देबू, त हमार बिटिया खुश रहे। और जेतना तू कहे है ओतना हम दियबै। अब धरत हई फोनवा समधिन, राधे राधे। राधे राधे समधिन, राधे राधे। ओहो बहिनी, होलिया बाद बेटउवा के बियहवा फाने हई मार्चवई मा। त बहिनी, अबहीं अब ज्यादा दिन रहिउ नाई गवा बा। अबहीं गवन बियाह त शुरुआतो नाई भई बा। सोचत हई बहिनी, जाई गहनवा खरीद लाई, नाई शादी बियाह चालू होई जाए त महंगाई जाए। वैसे बहिनी सुनत हई सोना चांदी महंगाई गवा बा। रुका बहिनी, पहिले अपने बेटउवा के लगा फोन लगाई त। हाँ माई, प्रणाम। खुश रहा लाला, जिया नीके भइया, हाल चाल बढ़िया बा? तबियत पानी ठीक बा? हाँ माई, हमार तबियत पानी सब ठीक बा। तू भले हयू? हाँ भइया, हम तो भले न हई। अब इहे तोहरे बियाह के चिंता दबाए बा, धीरे धीरे तैयारी करत हई। चिंता केथू करे हयू माई? पैसवा हमरे सबका दिए के बा कि तुहका दिए के बा? भइया, पैसवा तो तोहरे सबका दिए के बा, ओका हमहू जानत हई, लेकिन कहाँ से का व्यवस्था करे के बाटे, कैसे का आए, कैसे का ना आए, ओका कुल तो हमका सोचइन का परे। त माई, पैसवा हम भेज दियत हई, और अपने हिसाब से जवन जवन करे के होए कई डरावा, बुकिंग वुकिंग कई लिया कुल चीज का। ए भइया, कुल छोड़ा, पहिले तू पैसा भेजा, जाई हम गहना खरीद ली। काहे से भइया, सोना चांदी के भाव बहुत तेज बढ़त बा। ठीक बा, फिर माई बताओ केतना भेजी तोरे मोबाइलिया पे? कहो बहिनी, माथ बेंदिया, नथिया, काने मा के तीन तलाही झुमका, मटर माला, पौजिया, करधनी, हाथे के मेहंदी, आ बार चोटी, कुल केतने में आए? अंदाजा लगावत जाता सब जनी। बताओ माई, केतना भेजी, हम कामे फाई। हमें लागत है बहिनी, 1.5 लाख मा कुल होइ जाए। 2 लाख मंगाई ली, मान लिया थोड़ा बहुत कम ज्यादा होए तो इतने में कवर कई ले। ए भइया, 2 लाख भेज दिया, उतने में हम लई लेबै कुल। अई हाँ बहिनी, समधिन से कहे है हरवा दियबै, तो 50,000 हरवा तो होइ जाए। ठीक बा माई, भेज दियन तोरे मोबाइल पे 2 लाख। देखी तो आइगा का? आइगा मैसेज। हाँ भइया, आइगा, आइगा 2 लाख। अच्छा ठीक बा माई, अब तू जा अपन खरीदा जौन खरीदे के हुए, और हम काम कई ली, संझक बात करब। हाँ ठीक बा भइया, रखा और बढ़िया से काम किहा, और खाना वाना खाई लिहा किहा टाइम टाइम पे, नहीं कहा बियाह वाले दुबारा आई जा। पैसवा त हमार बेटउआ भेज दिहिस। सोचत हई ललकी दखिनाही बलाई ली और जाई उ सामानवा खरीद लाई यही लागे। जाई देखी कहाँ हई ललकी दखिनाही। का बताई हो बहिनी, बेटवा के बियाह फाने हई, एक ओरी पतोह आवे खुशी बाटे, दूसरी ओरी बहिनी जीव ऐसे धुकुर पुकुर, धुकुर पुकुर करत रहत है। कैसे का होए, कैसे गाड़ी के बुकिंग होए, कैसे बयाना बट्टा दई जाए, कैसे गहना गुरिया खरीद जाए, कैसे कपड़ा लत्ता लाई जाए। काहे त बहिनी, ऐसैती महंगाई बहुत जोर मारे बाय। खैर बहिनी, जैसे सबकै हुअत बा, वैसे हमरौ नीके बेकारे पार हुअबै करे। ए, नहीं त। यही के मारा बहिनी, खुशी मना के बेटवा के बियाहे के तैयारी करत हई, बढ़िया धूम से, जौन होए तवन देखा जाए। हमरे ललनवा के आज हे पिया लगन करावा, लगनी करावा पिया, लगनी करावा पिया, लगनी करावा। हमरे ललनवा के आज हे पिया लगनी करावा। हमरे ललनवा के आज हे पिया लगन करावा। लगन करावा पिया पंडित बोलावा। अरे पंडित जी देइहैं विचार, ललनवा के लगनी करावा। लगन करावा पिया पंडित बोलावा। अरे पंडित जी देइहैं विचार, ललनवा के लगन करावा। हमरे ललनवा के आज हे पिया लगन करावा। ये ई वाली बन्ना गीतिया का जनी कैसे कई बाय। अरे, आ जावे जाए बहिनी, जैसस बियाहवे नचकात है, वैसस कुल गौनइये हम भुलाए जात है। यही बहिनी बड़की जीजी के बेटवा के बियाह, वही चटकीला के बिटिया के बियाह, तब के बहिनी पुरबहा के बेटवा के बियाह। कुल मिलाए के बहिनी 10-15 बियाह परा बा अब की, जानियो? आ सबके घरे से नेवता हकारी हुअत है। त बहिनी जब खान पियन बाटे त गौने वौने गावे के बलउबे करिहैं। आ गावे के बलइहैं बहिनी त गावे के त परबे करे। वही सोचत हई बहिनी, कुल बन्ना वन्ना गीतिया जवन पहिलवा गावत रहन कुल सुधियाई ली, नहीं कहिहैं गावा गावत काव गाउब। एक बन्ना गीत हमार मौसी गाए रही ही हमरे मामा के बियाहवा मा। हाँ, हे ऐसे तरह, अच्छत कई चाउर कटोरिया मा, कटोरिया मा, बना मोरा सोहई अंजोरिया मा, बना मेरा सोहई अंजोरिया मा। अच्छत कई चाउर कटोरिया मा, कटोरिया मा, बना मेरा सोहई अंजोरिया मा, बना मेरा सोहई अंजोरिया मा। अरे ललका जीजी, तू हुआ? हम तउ कही केकरे घरे बन्ना गीत हुअत ब्या। हम तउ सोची कि आज बड़की जीजी खिया तेलुआई वलुआई हुए का, ललका जीजी गावत हईन। अरे बहिनी, जीजी के बेटवा बियाह मार्चवा में बाटे, फगुनवा में। अबहीं कहाँ से तेलुआई हुए? अच्छा, जीजी के बेटवा बियाह मार्चवा में बाय? हाँ, उहे होलिया बदिया, होलिया के हमरी जन चौथे दिन बाय। ए ललका जीजी, तब्बो कहाँ ज्यादा दिन हइये बाटे। ये फरवरिया बीती जान लिया मार्चवा लागी जाए, और लगता है मार्चवा अबकी होलियो बाय। बहिनी, अब कहाँ कई दिन रहि गवा? ये फरवरियो हमरी जान 28-29 दिन का हुआ था, अबकी का जनी कई दिन का बा? अबकी तो अउरै कम बा ललका जीजी, हमरी जान 28 दिन का बाय। तब बतावा बहिनी, कई दिन रहिन गवा, एकदम नचकाई गवा। त कहो ललका जीजी, साड़ी वाड़ी खरीदी कि नाय? साड़ी खरीदबू कि लहंगा बरातिया पहिरे के ताई? लहंगा न बहंगा बहिनी, लहंगा हमरे बियाह में आके खुदे धरा बाटे, उहे पहिर लिया भाई। के चले बहिनी 2000, 5000 खर्चा करे। सही कहत हऊ, हम तो जाब नैहरे, अपने भौजी के लहंगवा मांगी लाउब, उनका नए डिजाइन वाला हुए बढ़िया, और अपने बहिनी के ऊंचकी संडिलिया मांगी लाउब भाई। हे ललका जीजी, हमार बहिनिया बहुत बढ़िया हार खरीदे बाटे, काने महँ कै सेट, माथे बेंदिया, कुल पूरा सेटई बा, उहै लै आउबै, उहै कुल पहिर लियबै, आ बियाहवा बदिया फिर पहुँचाई दियब। सही बात बाटे, हमहू सोचत है चली जाई नैहरे का। हम तो हमारे भौजी हमार नाय लहंगा पहिरतीन, हम तो सोचत है अपने बहिनिया के लहंगवा मांगी लाई, ओकरे दुई तीन लहंगा बाय। त बढ़िया त बाटे, लै आयु। अपन वही से ज्वेलरी वेलरी कुल लै लियु। अपन चला बरतिया बिदा हुअत के लहंगवा पहिर लिया जाए, लेकिन प्रीत भोजवा के दिन पहिरे इनका परे सड़िया। प्रीत भोजवा के ताई सड़िया खरीदबू कि नाय? नाहीं, प्रीत भोजवा के ताई खरीदे इनका परे। अबकी सोचत है बढ़िया लाल लाल खूब चटकौआ साड़ी खरीदी, जौने बफर में हमहिन देखाई अकेले, लगा, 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 लगा। त ठीक बाटे, पैसवा जुहाई लिया, चली एक दिन बजरिया खरीद लावा जाए दोनों जनी एक्कै महकै। बढ़िया, काहे से ब्लाउजो उलाउजो तो सेम टाइम लागी। हाँ ललका जीजी, हमार मशीनी बिगड़ गई बा ऐसे थी, अब सहालक चले लागे, दर्जियवो न जल्दी सी है। हे दखिनहा बहिनी, हम तो अपने चमेलिया के बापा के थैलिया मा से 200-200, 100, 500, ऐसे ऐसे कई के बहिनी निकाल के बटोरे है 4-5 हजार। चल तू कहियो मौका निकाल के बजरिया, आ चली त वहीं से साड़ियो लै लीत, आ वैसे मेकअप वेकअप वाला कुछ सामान खरीद लाइत। ए ललका जीजी, समय काव देखे के बा, जइहा कहा तइहा चली, हमें काव कराइन का रहत है। बनाई दी, खवाई दी, माँज धोए के धई दी, बस दिन भर बैठी रही थी। पैसवा हम धरे हई, कलो बप्पा हमरे भेजे रहे खाता पे, ओही में से निकाल लेबे 5000, कई लेब शॉपिंग। ये तरह तो भा ललका जीजी, हमरे कलुआ के बप्पा, हम चाहे जेतना पैसा खर्चा कई दी, हमका बोलते नाय, चाहे जवन खरीदी, कहिहैं आखिर कमात है केकरी ताईं। बहिनी, भगवान करे तोहरेन खान सबका सपूत मनसेधू मिले। हियाँ हमरे है एक जने खाऊ हटाऊ। अब्बा बहिनी, उनके सामने 10 रुपया किरिमियो जो खरीदे लागब ना, तो कहिहैं फूका फूका, जेतना कमात है कुल तुहिन फूकत हऊ अपने मेकअप में। जानिउ, देहिया हमार सुलुक के कोयला होई जात है उनके बतिया पे, लेकिन काव करी, मनसेधू में ना धइके वलार देत। यही मारा बहिनी पैसवा चोरा चोरा बटोरी थी, तब कुछ जौन लिए के रहत तवन लई ली थी। जब लई ली थी तो कही थी, "एका हमार माई देहे रही, हमार एका बहिनिया देहे रही, भौजी देहे रही," ऐसे हियन तेन बताई दी थी। ए नहीं तब। हाँ, तब कुछ ना बोलते। हाँ, तब कुछ ना बोली है, तब तो बड़ी खुश हुआ थे। सोचा थे कि फ्री में पाई गई, हमें पैसा ना खर्चा करे के पड़ा। बड़ा कंजूस मनसेधू पाए है उ ललका जीजी। अरे बहिनी, कंजूस ना आए हैं। अबे अपना फूंका के रहे ना, तो हजार हजार रुपया एक दिन में फूंक दई हैं। तो ललका जीजी, जइहा तू कहा, तइहा हम तैयार है चले के ताईं। मन कहा बिहाने चला। अरे कहाँ जात यहाँ दुनो जनी, कहाँ के प्लान बना बा? अरे बड़की जीजी, आवा बैठा। कहो ललका दखिनहा बहिनी, कहूँ जाती है का दुनो जनी? नाही बड़की जीजी, कहूँ अस नाई जात है। ई कहा जात बा ना कि तोहरे बेटउआ के बियाह नकचात बा, एहरी चटकीला के बिटिया के बियाह बा, और गउँवा में कई बियाह परा बा ना, तो उहे सोचा जात बा चला जाए शॉपिंग वॉपिंग कर आवा जाए बजरिया में, साड़ी वाड़ी एक आठो खरीद लिया जाए। अरे बहिनी, तो सोचत का भयु, आज हम चलत हई बजारे। आवा चला तोहरे सब जनी अपन साड़ी लुगा खरीद लिहु, मेकअप सैकअप, और वैसे हमरे बेटउआ के ताईं, अरे मने पतोहिया के ताईं गहनवा खरीदवाई दिहु। हाँ जीजी, गहना बहुत महंग होई जात बाटे, पहिले लइके धइ लेबू त बढ़िया रहे। उहै तो बहिनी, सोचत हई अबहीं सहालक नाई चालू भई बा, अबहीं कुछ सहता हुए सोनवा, चंदियो सहती हुए, चली यही लागे ला आई, ना बियाह भदराई जाए बहिनी और महंग होई जाए। त ठीक बा जीजी, जइहा कहा तइहा चला जाए। जइहा तइहा का बहिनी, पैसवा हमार बेटउआ भेजिन देहे बा हमरे मोबाइलिया पे, चला आजे खरीद लावा जाए। हाँ ललका जीजी, बड़की जीजी सही कहती हैं, शुभ काम में देरी नाई करे के चाही। वैसे ब्लाउजो उलाउजो सियवाइन का बाटे, और ज्यादा लेट किहे कवन फायदा? ले आवा जाए, सड़िया में फालो वाल तो लगावा जाए। तो ठीक बा, जब तोहरे दोनों जनी तैयार है तो चला हमहू तैयार है। आवा चला, वैसे जीजी के गहनवा खरीदवा दिया जाए, वैसे अपने सब अपन सामानवा ले लिया जाए कुल। चला फिर बहिनी, पैसा तो मोबाइलिया में हइये बाटे, एकाध ठो झोरा वोरा ले ली, तब चली वही लागे। आ झोरा झंखड़ी काव करबू जीजी, अब्बे सामानवा खरीदबू, तो सोनार तुमका बड़ी के बैग देइहैं गहनवा वाली। तब ठीक बा फिर बहिनी, चला वैसे चली। लेकिन हे जीजी, रुकी रहा, हमरे सब जाई पैसा वाला आई। अच्छा ठीक बा बहिनी, हम यही खड़ी है, जा जल्दी पैसा लेके आवा। चला बहिनी, जबले ललका दखिनहा गई पैसा लावे, तबले अपने सब बतलाई लिया जाए। त बहिनी, छोटके बेटवा के बियाहवा करत हई अबकी, सब जनी आवत जाए। हाँ, सब जनी सादर आमंत्रित है हमरे बेटवा के बियाहे में। चाहे कुछ लायु बहिनी, चाहे न लावत जाए, लेकिन आयु जरूर। हाँ, नहीं कहब कि बड़की जीजी खिया कुछ लइके ना जाब, तो बड़की जीजी कहिहैं कुछ लउबे नहीं कीन। हम कुछ कहब वहब ना बहिनी, बस सब जनी आई जाए, वही में हमें सबसे बड़ी खुशी बा। हम जाने बहिनी, जब से बेटवा के बियाह फिक्स करे है, तब से हम बहुत खुश है। सोची थी बहिनी, हमरे बेटवा के बाराती जाए, डीजे बाजे, हम तो बहिनी खूब कूद कूद नाचब। हाँ, करिहाई में करधन बांध के और ठुमुक ठुमुक नाचब, और खूब गाउब। फूलों से कार सजा लो, बारात को बिठा लो, बन्नी के घरे जाना है। फूलों से कार सजा लो, बारात को बिठा लो, बन्नी के घरे जाना है। चला जीजी, ले आन पैसा हमरे सब, चला बाजारी। अच्छा ए बड़की जीजी, काव काव खरीदबू अपने पतोहिया की ताई? काव काव बताई हो दखिनहा बहिनी, अब्बे जौन जौन खरीदब तौन तौन खुदई देख लेबू। अब हियाँ से का बताई, राही बाटे गहना गुरिया के बारे में बतलाए के नाहीं चाही, न पैसा कौड़ी के बारे में बतलाए के चाही। हाँ बड़की जीजी सही कहत है, एकदम मुँह बंद करे रहा है, गहना गुरिया के तो नाव न लिहु राही में। ई दखिनाही और एक एक टुपोसी काढ़े रहत है। अब चलतीन है सथवा, अब देख लिहु काव खरीदत है काव नाहीं। त कहो जीजी, गहनवा त खरीदी लेबू आज, आ सड़िया वड़िया खरीदी दुल्हनिया के ताई कि ना अबही? हायो बहुत गजब मेहरारू दखिनहा बहिनी, मने सड़िया खरीदे होइत त तोहरे सबसे न बताइत। आज तक कौनो सामान खरीदे न बिना तोहरे सबके जानकारी के। जब सड़िया खरीदे चलब बहिनी, तब तोहरे सबका लइके चलब। आखिर ना के पसंद करे सड़िया दुल्हनिया के। हाँ जीजी, हमरे सबका लइके चलियो, खूब बढ़िया बढ़िया साड़ी खरीदवाओ दुल्हनिया के ताई। जौने दिन साड़ी लिहू जीजी, वही दिन चूड़ी उड़ी कुल लइ लिहू, तौने उहे देखाए देखाए बढ़िया सेट भिड़ा भिड़ा चूड़ी उड़ी लइ लिया जाए। और वही कलर के सैंडल लइ दिहू, मोजा और साल स्वेटर, ठंडी के दिन हुए सलवा स्वेटर वाला लइ दिहू। चुप रहा तू दखिनहा बहिनी, तू तो और खर्चा में खर्चा बतावत हो। अरे मार्चवा ले गर्मी आई जाए, तिनची गर्माहट आई जाए, का करबे साल स्वेटर। हाँ, यह ठीक है कहत हो जीजी, फिर न लिहू। अच्छा चला हाली हाली, अबहीं बहुत दूर बा बजरिया, वहीं पहुँचइन में 1 घंटा लाग जाए, फिर हुआँ खरीदबू, एक एक दुकानी देखबू, फिर लौटत लौटत रात होइ जाए नाही तो। हाँ ललका जीजी सही कहत हऊ, अब बजरिया चला जात बा त कुछ साग सब्जी तो खरीदा जाए। हे बहिनी, साग सब्जी खरीदा जाए और चाहे नवा खरीदा जाए, ओकर टेंशन नहीं ना हमका, लेकिन चटवा चाउमीनिया तो जरूर खावा जाए। ओ बड़की जीजी, हमका तो लगबे नाहीं करत कि तोहरे बेटवा के बियाह परा बा। तुमका कौनो चीज की टेंशन ही नहीं रहत जीजी, एकदम खाए पिए मस्त रहत हो हरदम। आ लिया ले बहिनी, 4 दिन का जिंदगी बा, केथू ताई टेंशन ले। अरे बेटवा के बियाह होत बा त होए, बेटवा हमार कमात बा, हमार मनसेधू कमात बा, पैसा कमाए कमाए लइहैं, जौन होए खोए होए, का करे टेंशन ली। सही कहत हऊ जीजी, जिंदगी में ऐसे खुश रहे के चाही, कुछ होइ जाए टेंशन नहीं लेने का। और का बहिनी, खा पिया मस्त रहा, जवन होए देखा जाए। काहे से जानत हऊ दखिनहा बहिनी, जीने के हैं 4 दिन हो, बाकी है बेकार दिन हो। हाँ, जीने के हैं 4 दिन हो, बाकी है बेकार दिन हो। जाए, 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 एक बार जो जाए, जिंदगी फिर ना आए। हाय, हाय, जिंदगी फिर ना आए। जाए, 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 एक बार जो जाए, जिंदगी फिर ना आए। हाय, हाय, जिंदगी फिर ना आए। हाँ जी, बतावें, का देखाई आप सबका? ए भैया, चिन्हत हया कि नाय? चिन्हत तो नाय हई, पहली बार आए है हमरे दुकाने तो कहाँ चिन्हब? अरे भगत्या भैया, हम तोहरे दुकान छोड़ दूसरे दुकान कभौ जाबे नाय करित। अब ई बाय कि पहिले तू दुकानी पे नाहीं बैठत रहा, पहिले तोहार दादा बैठत रहे। तोहार दादा नाहीं है भैया? दादा है हमरे, गए खाना खाए। अच्छा, तब्बे त कहत हई, अब्बे तोहार दादा होते ना, तब्बे तुरंते हमका चीन्ह लेते। हाँ, तोहरे दुकानी पर से हमरे सामान जात है भैया, शादी बियाहे, मुंडने टुंडने, और कौनो बात हुअत है, कुछ टूटे फाटे, अदले बदले कौनो चीज हुअत है, तोहरे दुकानी पर से हमरे लइ जात है। अच्छा, अच्छा, तब हमरे रहते ना आए रहू कहियो ना, तो वही से ना चीन्ह पावत। नाही भैया, हमरे सब पुश्तैनी कस्टमर होई तोहार। अच्छा, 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 बतावे का देखाई? सुना भैया, देखाया वही बाद में, पहिले हमार बात सुना। भैया, भाव ताव बढ़िया लगाया, ठग्या वग्या ना, अब बढ़िया ओरिजिनल वाला सोना दिहा, बेटवा के बियाह करत हई। अच्छा, अच्छा, हमरे दुकान के सोना में कौनो प्रकार के दिक्कत ना मिले आपका, 100% एकदम शुद्ध सोना हम बेची थी। हाँ भैया, उ तो जानत हई, तोहरन खियाँ सामानवा हम लइके जाबे करी थी, अब क्योंकि हम लइके जाबे नहीं करी थी। अच्छा जीजी, अब काव काव लिए के बाटे बतावा फटाफट सोनार से, अब ले लिए चला। क्या सा काव काव हो ललका? अपने बेटवा के बियाह में कुल सामान खरीदब, सब सामान अपने पतोहू के दिया बाय। वैसे हे भैया, ई बतावा पहिले, सोनवा काव भाव बाय? सोना के भाव अनहन बीचे बहुत तेज बढ़ा रहा है, लेकिन ऐसे ही थोड़ थार घाटा बा। केतना बा भैया? इहे बा 1,80,000। अरे जीजी, संभाल के, संभाल के जीजी। केतना बताया भैया? ये 1,80,000? अरे मोरी माई हो, सोनवा का रेटवा सुनते लागत बा जीजी हकलाए लागिन। हाँ, 1,70-80 हजार बाय। अबहीं घटतई बाटे कि जान थोड़ थारा और घटे, लेकिन ज्यादा ना घटे। अरे मोरी माई हो, का बताई बहिनी, अबहीं एक साल पहिले हम आए रहन सोना खरीदे, तो 65,000 रुपया तोला रहा बहिनी, तौने पर हमका महंग लागत रहा। हम कहन थोड़ी और सहताई जाए तब खरीदी। अब बहिनी एक साल के बाद आज बेटवा के बियाह फानन, त सोना 1,80,000 पार होई गवा। अरे मोरी बहिनी, एतना महंग सोना के खरीद पाए? त कहो भैया, भौवा कुछ कम ना करबा, वतनेन में देबा का? देखा माता जी, कपड़े के दुकानी पे ना आए हो कि भाव ताव कम करबू। सोना चाहे जौने दुकानी पे जाबू लिया, यक्के भाव तुम्हें मिले। आ चुप रहते भैया, तोहार दादा रहत रहे तो घटाए बढ़ाए के दियत रहे हमरे सबका, जतन में हमरे सब लियत रहे उतने में दे दियत रहे। अच्छा, आपका जवन लिए के होए तवन हम खरीदें, और जब कुल टोटल करे लागब तो कुछ कम कई दिया भाई। हाँ जीजी, जब सब दिने यहीं से सामानवा लिया थी तो काहे ना कम करी है। देखावा भैया, जौन जौन कहे जीजी। हाँ जीजी, काव काव लिए बा बतावा, तब वही लागे भाव ताव कहियो। ए भैया, एक ठो मटर माला देखाई दिया। अच्छा, केतने ग्राम तक देखाई? हम ग्राम ओराम नाहीं जानित भैया, लेकिन तिनची बड़ुआरे रहे, छोट नाहीं चाही। देखम लागे कि मटर माला हुए, मने हे एतना बड़ा रहे, एतना बड़ा। तो भैया, एतना बड़ा मटर माला केतने तक आए? वतना बड़ा मटर माला मौके पे यह सोच लिया, 70-80 हजार में पड़ जाई। जीजी, अरे जीजी, का भवा? का भा जीजी, का भा, काहे गिर गई? लागत बा सोनवा के भौवा सुन के इनके झटका आवत बा कि पहिले से इनके कौनो बीमारी रही, दौड़ा वौड़ा त ना आवत। बक दहिजरा पूते, तोरे दौरा आवे, तोरे माई दादा के दौरा आवे, हमरे काहे दौरा आवे? एतना बड़ा मटर मलवा, पर उन्हें हमार दीदी खरीदे रही अपने पतोहिया के ताईं। ये सब बड़ुआरे रहा, कुल 35-40 हजार में पड़ा रहा, और तू कहत है 80 हजार। अरे तो माता जी, भौवा नाहीं बढ़ी गवा बा, 40 हजार में ले रहू, अब तो दाम तीन गुना चार गुना बढ़ी गवा बा। भौवा बढ़ा बा, एका हमहू जानत है, लेकिन 4-6 महीना में केतना भाव बढ़ी गवा, तू 40 हजार के 80 हजार लगाई दिहा। ये भगवान, गजब गजब कस्टमर से पाला परत बा। अब इनका कैसे हम समझाई कि सोना के भाव चार गुना बढ़ी गवा? तू का हमका समझावा दहिजरू पुताऊ, हम खुदे तुहे समझाई दियब। बड़ा अपने दादा का, वनही से हम लियब, तू से हम लियबे न करब, तू बहुत ठगत हया। नाही जीजी, ठगत नाहीं है, सोनवा चंदिया के रेटवा चार गुना बढ़ी गवा, तो काव करबे करें। माता जी, हम आपका गलत भाव ना लगाउब, जितना सोना बाटे वसे 1-2 हजार कम कई के दियब। आप हमार पुरान कस्टमर हुए, पुश्तैनी ग्राहक हुए, हम आपका निराश ना करब, ओकर परेशानी ना लिए। अब परेशानी कैसे ना ली? हमरे बेटवा के बियाह परा बाटे, हमें गहना खरीदे के जरूरी बा, और तू इतना महंग बतावत हा, ऊपर से कहत हा परेशान न होई। अपने बाप का बलावा, अपने दादा का बलावा, पुरनके सोनार का बलावा, नहीं से हम खरीदब, तू से लियबे न करब। अच्छा ठीक बा माता जी, हम अपने पिताजी का बलाइ दियत हई, और वनहीं से खरीद लिया। हाँ, उन्हीं बुलाओ, उन्हीं से लिया, उन्हीं से हमार पटत है। बाबूजी, भोजन होइगा? हाँ बेटा, भोजन तो कब्बे न होइगा, आराम करत रहन। पिताजी, केउ पुरान कस्टमर आइ बा, आपका बलावत है ना बा। अच्छा ठीक बा, आवत है। अरे बनवारी के दुलहिन, और सब समाचार बढ़िया बा? यह बाबा आइ गए। कहे नहीं बाबा हमका चीन्हत है, सब बढ़िया बा बाबा। अच्छा अच्छा, बढ़िया चाहबे करी। त का हो, कुछ लिए के बा का? लिए तो हइये बा बाबा, छोटके बेटउआ के बियाह फाने है, तो पतोहिया के ताई गहनवा लिए के बा पूरा। अच्छा, त ठीक बाटे, ले लिया। ऐसे ही बहुत बढ़िया बढ़िया नई नई डिजाइन के सामान मंगाए है, इकट्ठे सब खरीद लिया। उहाय तउ बाबा, इकट्ठे कुल खरीदे आइन है। अच्छा हे बाबा, सामानवा त हमका कुल लियइन का बाटे, लेकिन सुनत है भउआ बहुत ज्यादा बढ़ि गवा सोनवा चंदिया के। हाँ बच्चा, सोना चांदी के भाव तो बहुत बढ़ि गवा बा, लेकिन सुना बच्चा, सामान जवन खरीदा, देखा तू सब हमार पुरान गाहकी हुआ, तो तोहरे सबका हम गलत सलाह न दिए, हिसाब से बतावत हई। अब हमरे हिसाब से ना, तू गहना अगर गम्हीरे लेबू तो बहुत महंगा पड़ जाए। हम तो कहत हई कि गहना वजन रहे चाहे ना रहे, तिनची बड़ुआर देखाए, बस वही ले लिया। ज्यादा वजन के चक्कर में रहबू मलकिन, तो बहुत महंगा में पड़ी जाबू। पहले हमका बतावा काव काव लिए के बा, वही हिसाब से हम तुहे जुगाड़ बताई। तीन तल्लाही झुमकी, माथ बेंदिया, नथिया, मारवाड़ी नथुनी, करधन, पावजियब, मटर माला, एक ठू हार। हरवा तिनची कम जबर दिहा, बहुत ज्यादा चौड़का ना दिहा। ना कुल पतोहियन का हार देहे हई, छोटकी का ना देबे, त इहो त ना ठीक बा। बिहान का हमहिन का कहे, हमार सेवा ना करे, कहे वनके सब जनी क देहे रही हार, हमका देबे ना किहू, का करे सेवा करी। बात तो सही है कहियो। एक ठू चांदी वाली हाथ मेहंदी दे दिहा, एक ठू बार चोटी दे दिहा। एतना सामान लिए के बा हमका, बतावा सोनार केतने तक परी जाए? पहले हमका ई बतावा मलकिन कि केतने केतने वजन के चाही तुहे सामानवा, झुमकिया केतने वजन के चाही और करधनिया केतने वजन के, पाजेबिया केतने वजन के लेबू, कुल हमका बताई दिया, तब हम बताई दी तू केतना बजट परी जाए। अरे सोनार बाबा, अब इहो कौनो पूछे वाली बात या? जेतने वजन के हम बड़की के देहे हई, जेतने वजन के मझिलकी के देहे हई, वतने वजन के छोटकी के दिया भाई। अपने बड़की पतोहिया का तू 1 तोला क मटर माला लाई गई रही, तो 1 तोला क मटर माला लेबू? हाँ सोनार बाबा, बड़की 1 तोला क देहे हई तो छोटकी के 1 तोला क देबै। नाई छोटकी पतोहिया हमार कहे कि बड़का के ज्यादा मानत हिन, हमका नाई मानतिन। चला ठीक बाटे, तो एकर रेटवा बताई, 1 तोला क केतना होए? हाँ, हाँ बाबा बतावा, 1 तोला के मटर माला केतने का आए? तो मलकिन, जेतने पैसा में तू अपने बड़की पतोहिया के पूरा गहनवा खरीदे रहू, वतने पैसा में तो तोहरे छोटकी पतोहिया खाली मटर मलवा आई। जीजी, अरे जीजी, का भा तुमका? अरे मोरी माई हो, अरे ललका बहिनी, अरे दखिना बहिनी, ले चला हमका अस्पताल में भर्ती कई दिया, नहीं तो हमरे हार्ट अटैक आई जाए। अरे राम हो, अरे मोरी माई हो, हम तो सोचे रहन 2 लाख में कुल गहनवा मिल जाए और वही में से कुछ बचाई लेबै। आई तो 2 लाख में खाली मटर मलवाई दिया तो है। तो काव करबू मलकिन, सोना का रेट बहुत हाई बा। चुप रहा सोनार, चुप रहा। अब सोने चांदी का रेट हमका जिनी बतावा, जिनी बतावा, नाई हम चली जाब ऊपर। तो सोचत रहन बहिनी, समधिन से कुल मांगे हई, कुल समधिन दिए के तैयार हईन, समधी के लूट लियत हई। लेकिन बहिनी, समधिन से ज्यादा घाटे में तो हम जात हई। जतने तो समधिन का कुल सामानवा आई जाए, वतने में तो हमार आधा गहनवा न खरीद मिले। लागत बा बहिनी, समधिन के जगह हमहिन लूटी जाबे। जतना पाउब न बहिनी, वसे ज्यादा हमें गहनवा खरीदे के पड़ी जाए। अहि रे मोरी मैया, जवन जमाना आइगा बहिनी, अब त सोना चांदी कुछ ना खरीदी मिले। लागत बा पतोहन का गिलंटे पहिराए परे का। का करबू बड़की जीजी, का तोहरिन ताई ना महंगाइया बा, महंगाइया सबकी ताई बा। लेकिन अब बियाह फाने हो बेटा, वक्त तो खरीदैन के परे गहनवा। अपने बड़के बेटवा के बियाहे मा जेतना गहना तू खरीदे रहू मलकिन, कुल 2 लाख के रहा, और उहे वतना गहना अगर खरीदबू अब अपने छोटके पतोहू ताई, तो 15 लाख लागे। 15 लाख? हाँ मलकिन, 15 लाख। रहाई दिया सोनार, अब हम अपनी छोटकी पतोहू ताई सोना खरीदबे न करब। हमरे घर एक ठो पितरी के बटुला बा, उहे बटुलावा लाके दे दिया थई, उहे फोरी फोरी गहना बनाई दिया। अब सोने गहना ना पहिराए पाउब, अब वह पितरिये पहिराउब हम। अब वही गहनवा में तिनची चमकौआ वमकौआ लगाई दिया, जौने चमकै, केहू जानी ना पावे सोना ना हुए। लेकिन हे दीदी, जब तोहार समधिन जान पाई जइहैं कि तू सोने का नाई पितरी गहना देहे हयू, तब सोचा का होए? एकदम